सुना। बतावा। तोका लिया चलत ही। हाँ। मगर कौनो शोर शराबा बेइज्जती ना करा। और जोन दुइ ठे चेला चपाड़ी लेना है, हाँ। उन्हें कह दिया थोड़ा कायदे में रहिए, ठीक है? ठीक है। नहीं हुआँ अगर कुछ बवंडर भा, लात जूता खाया, तुम्हारी गारंटी ना है। चला ठीक है, ना बोलो, चला। यार दोस्त, का सोचा था, हम नाक कटा बेइज्जती करा था हमार से। नहीं, नहीं, चला, हमार दोस्त सोच पहिले नहीं से यार। चला। सच्चा काम करब हम। आवा, आगे आवा यार तू। आवा तई। बाते बाबू, हाँ। जो लड़का के बात कह रही, हमार जिगरी यार। लंगोटिया। हमार दोस्त आटे। ये हमार लंगोटिया यार, जोन लंगोट हम पहिनत रहे, हमार फाट जात रहन, एका दे देत रहे, ई पहिनत रहन फिर। अच्छा। हमार चड्ढी जोन फाट जाए, ओका उतार दे, ये पहिन लेत रहे। पहिनत रहे। चलो, ठीक है। तो इन्हीं के साथे सदिया करावे का है, बतियाए ले इनसे। भाई देखा, का करती है? हम भैया? कॉमेडी बनाइत, कॉमेडी। कॉमेडी? है कुछ कमाए लागे कभी ना? नहीं, कमाए लागा, सब्सक्राइबर अबे कम है। चला ठीक है, हमका सब सही रहा है। अब भाई देख ले, लड़की है या महतारी की अटे। भाई। अब पसंद कर ले, बात विवाद कर ले भाई, अगर ठीक हो तो बात आगे बढ़ाए। देख ले। और ज्यादा ताक झांक ना करा, शांति से खड़ा रहे, मन एकदम। हियाँ आवा तू दू जने। या देखा इनका सब के। दोस्त है, का है तू? नहीं भाई, देख ले, माना रे साई, ये सब कर बाबू यहाँ। हम कहा नाक ना कटाओ भाई, इनका कटाई दे। के है जामो दोस्त हैं, दोस्त हैं, दोस्त हैं। लड़कियाँ ठीक नहीं है, लड़कियाँ ठीक है। ठीक ही है, बोल बतिया ले। का बोली बतियाई? अरे पूछ पसंद बाद में वह नाटक करबे से लेके बाद हमका। इहाँ सबके सामने बोली? लाई जा अकेले में बोल बतिया ला फिर। आओ चला अकेले में। जा बेटी, जाई? जा, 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 तो कुछ पूछे बता दे, जा। चलो। तू सबके वही रह जा। बुढ़ियो के भेज दी, बुढ़ियो के रह दे। बुढ़ियो के रह दे। रह दे। ए भौजी, तू चली चला। जा चले? देख लेना तू। भेजा यार, तार मेहरारू चल यार। नाही। चला ठीक है, जात ही, हाँ? चला। चश्मा हवा मारत रहत है। चल आवा। जब से आँख खुलाए बस। बैठा। इनका भौजी है? हाँ। हमरे दोस्त के मेहरारू है। अच्छा। तो का भा, बियाह करबो? कई लेबे। का करत हो? का करी, का घरे काम करी, तो और का करबे? हमरे के करबू कमवा? काहे ना करब, जब लिया चलबा त करबे करब। हाँ, करे के परबे करे। और मोबाइल वोबाइल है? नहीं, मोबाइल तो नहीं ना। बतिया कैसे करबू? अरे बतलाए के होत मोबाइल ये दे दे है। अच्छा, एकर मतलब तोका मोबाइल दे ही? बतलाए के है तो मोबाइल दे ही पर जरूरी है ना। हाँ भाई, देख परबे करे। और? और ठीक है, का कमवा करत है? हम वीडियो बनाई थी, बताए तो। अच्छा। हाँ, बताए तोरे बाबू से। के है घरा? घरा केउ ना आया है। अकेले है का? हम अकेले ही। तो अम्मा बाबू? अम्मा बाबू ना आया है। अच्छा। हम अकेले ही वीडियो बनाई थी बस, और दो चार ठो यार दोस्त आ जोन चिलांडुअन के रहन। अच्छा, अच्छा, ना तो बड़ा छुछेड़ा जनात रहे। हाँ, बस उहे दो तीन जने टीम है पूरा, उहे बनाई वीडियो। अच्छा। बतिया तो अपन कैसे करबो? तो मोबाइलिया दे देबे, बतलाबे। मोबाइलिया दे आई? दे देबे, ठीक है, ना देबे तो वो खिलाड़ दू ठिया है, एक खिला ले ले तू। एक का तू ले ले, एक का हम ले नहीं। चलो ठीक है। अब बतिया करू ऐसे। ठीक है। चलो, पसंद आई ना? हाँ, हम पसंद आई, नहीं, नहीं, हमका पसंद नहीं है। हाँ। अच्छा, तो इन्हें तोका हम पसंद है? ठीक है, आप पसंद तो है। हाँ। हम तोका पसंद है कि नहीं? हाँ, पसंद ही है। हाँ, तो बाद में जैसे नाटक ना होए के चाहिए ना। नहीं, नाटक ना। पूछ ला भैया, सब अच्छे से पूछ ला, देख ला, सामने और कुछ ना बतला तो? नहीं। ई काम ना, बाद में बतलाबो न करिहे गई दा। हमरे के यही काम ना बा। नहीं, हम कहे हो जैसे बतलात हो। नहीं, कैसे ना बतियाती? दुई ऑप्शन रखे हुए। नहीं बतियात होती तो मोबाइल ना रहते टेन के लगे। आजकल बाबुओ के मोबाइल से बतलाए लेत लड़की। नहीं, बाबू छोटका ही मोबाइल ले रहा तो छोटका में फोनवा लागत है। हाँ, सही है, लेकिन बाबू देते ना है। ना देत होइहैं। और कुछ फिर ना बतलाऊ? नहीं, ना जरूरत है बतलाए के। चला तो अभी चले तोरे बाबू के लगे। चला। चला बतिया ली ना यही। चला ठीक है। चला, सब चीज ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है। चल। हाँ, बाद में नाटक ना होए के चाहिए। तू नाटक ना करू, हमहू नाटक ना करब। ठीक है। चलो, उनको नाटक। हाँ बेटवा, कैसे हैं? लड़कवा जौन देखा है, बहुत गुड लड़किया है, जाना। हाँ। हमका से जाला, हमसे चाची कमाई ना, वही हमारे से खर्चो चलावत है, जैसे हमका से कपड़ा लत्ता जरूरत हो, तो वही लड़किया खरीद के देत है। भले, अच्छी बात है। लड़किया एकदम टॉप के है, जान ले। टॉप के है? हाँ, एकदम मस्त लड़किया है। बियाह कर ले, वो खुशी रहे, ता बिटिया इतना जानी थी, हाँ। खुशी रहे, चाहे बिटिया बेटा खुशी रहे। अब हम दो जने जान ला, नहीं खरीदे कपड़ा पहिने तही। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, तब तो कमाते हैं। हाँ, कमात हैं। ना काका। हाँ। लड़किया टॉप के है, काकी को बता दे, तोहूँ को बता देते, शादी कइ दे। हाँ, बहुत मस्त लड़किया है। चल ठीक है, कोनो बात नहीं। हमसे साथे टहरी थी, खवा पिया, सारी चीज, कपड़ा लत्ता, हर एक चीज देखा अरे, तो देखा जाए, जब लड़की सटवा रहा है, हाँ, बियाह हो जाए, ठीक। तब जाना चाहिए। हमारे से जान, राना बहुत पुराना है, बचपन छोट छोट है, तब है, गोली वोली खेलते हैं। शादी बड़ाई निर्भय करती, जब वक्त आए तब। हाँ, वो तो सही है भाई, आप सबकी मर्जी है, लड़किया ठीक है, हमें सबको समझ में। यार, लड़किया हजारों गुण होए, मगर तोहरे मुँह से उनके बिना तारीफ है निकलता। हाँ। चला, सब फिर ठीक ठाक है? हाँ, हाँ, सब फिट है। चला, तो ठीक है, रहन चाहिए। और जैसे हम सबको वही बताइन दीन होइहैं। हाँ, बता दे यार, सब सुन ले रहे हैं। और पुतला चंद्र तो कुछ नहीं कहे? नहीं, कुछ नहीं कहे, सब ठीक है। चलो ठीक है बाबू, एनहू पसंद कर ले हैं, एनहू पसंद कर हाँ, तो ठीक है, जब दोनों जो पसंद करे। बतला ले हैं आपस हाँ, में। बोल बतला ले, रहा किरका सबको साथे आए। हाँ। जिंदगी थोड़ा तू देखे हुए। नहीं, सही कहा था। कहा थी भौजी, हाँ। तोहार ननद पता रहन राधा है, उनके का हुआ है? उनके नंदनी है। अच्छा, इनके नंदनी है। हाँ। नंदनी राधा, बहन बहन है ना भाई? और का जान दादी। अच्छा। भैया चला जाए यार, भूख लग गया यार। भूख लग गया आज, रुका खाना पीना आज खा, रुका जा रहा सवेरे। ना, ये रुकब ना। अरे रुक जा, कोनो दिक्कत नहीं, रुक जा। सवेरे जाए। नहीं। सुबेरे जाया। ए, देखा था, इतना जो लाइट फाइट जलवाए, ये बिना तो। भाई बाबू कहिए कहाँ चला गया, अभी गड़बड़ करत है ना। ए, पहले बताए हो चला तो भाई। चला, चला, घरे में चली जाए। चला घरे में, देखा था, इतना व्यवस्था। चला। अब चली जाए। चला, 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 चला। चश्मा लावा। चला। उठ गए, बहुत दिन होइ गए नंदिनी से बात करे, शादी ब्याह तय कराए दीन है दोस्त। अब चली इनसे पहले बात करी, फोन लगाए के चार ठे प्यार वाली बात करी इनसे, तो वो है नहीं ना। देखा। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरी कॉल पर व्यस्त है। लागत है का देखा? आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया फोने काट काट देत गया है। रहा बच्ची, तोका मोबाइल हम खरीद के दिन, हमसे बतलाए बिना तोका टाइम ना है। तू चार लौंडा पटाए लेन होबू, हम ये चलाए तो। रहा तोका हम बताओ, फिर एक दाय लगाओ तोका। तू ना उठोबू ना, तोरे भाभी के पास हम ठोकब। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। काट दू तू हमारे फोन ना। रहा तोका हम बनाई बनाए देब, आवत ही हम तूसे मिले। चली पहले दोस्त से मिली, तब हम इनसे मिलब, इनका हम बताओ। कस यार भईवा? हाँ भाई, बतावा। ई हमार पेड़वा कैसे धनुई बन गया? वही हमहू ना समझ पावत है गुरु। ऐसा करा। हाँ। बुलावा एमा पंडित जी के। पंडित का मौस होता है। पंडित के बुलावा, उनसे पूछा जाए। कौनो तोहरे नजर में यहाँ है? अहे, एक जने यहाँ गुरु, लेकिन देन बहान ज्यादा लेत हन। अरे, देन दक्षिणा देवा जे, बुलावा उनका। बुलाई? बुलावा। तुरंते? हाँ, फोन लगावा। अरे यार, तनिक टाइम दे दे, आप तुरंते थोड़ी मिल जइहैं, पूजा पाठ करावे के होइहैं कि। जय राम दोस्त। जय राम। जय राम। अरे दोस्त, कैसे आया यार? का बताई, बहुत मुसीबत में फंस गए दोस्त। क्या देखा, तोसे ज्यादा मुसीबत में हम फंसा है। हमारे पेड़वा देखा था कैसे हो गया है ये? एक कहिया टेढ़ होई के। वही बड़े परेशान है, हम सब सोचत ही का करी। सब बात छोड़ा, जौन तुम अभी जमा कराए रहा है। का बात? अपने भाग गए का तुम साथे? भाग ना गए। तब? तोरे मेहरारू बहनिया। का बा? उकार फोन 2 दिन करे, 2 दिन तो खूब बतलाइस, इतना बतलाइस कि जैसे हमारी नौका है, सब कुछ है ही। अच्छा। आज 2-3 दिन से यार फोन ना उठावत, क्या फोन लगावत है, नंबर भी कॉलिंग बिजी। ई का बा? बिजी, फोनवे ना उठाता है। का बात करता है यार? का बताई, वो फोन ना उठाता है। जमाना बदल गया है हो, होत है। होत है ई सब। सब होत रहत है। अरे यार, हम तो दूसरे से बतलाई थी, तो इसे औरो सब अपन टाइम पास करता है। नहीं, तब ई गलत बात किया यार, हमसे बतलाएं। हाँ दोस्त, तुही से बतलाइए, इनसे शिकायत करा, इनके सड़ुआइन है ना। हाँ। हाँ, तो इनसे शिकायत करा, कहो दोस्त, जैसे सड़ुआइनिया तो है, उहू मना कहा था, जैसे हम तू दूसरे से बतलाई थी, और वैसे का? उहू मन कहा, ठीक है, इनका मना चुना के लाई चला पटरिया फिर हाँ, से। शादी ब्याह करवा, छुट्टी मिले। कि गेहूं काटे, हम सोचे एक बार फूल गए, हम सोचे गेहूं काटे गए हुए। चला खत्म करा, चला घरे। का चाहता है बताओ हमका। हम फोन लगाए हैं, उनसे ओटीपी मंगाए, पूरा कॉल हिस्ट्री तोहरे निकलत है। क्या मजाक करता है यार, तू हमारा दोस्त है यार, दोस्त बड़ा भाई है हमारे तू। दोस्त बड़ा भाई का वही यार, तू रात बतलात हा। हम बतियात ना है, वो हमारे मेहरारू अहै और ओकर बहिन तहरे मेहरारू अहै। अरे भाई, बड़ी बेइज्जती कराए ठीक है। तो। ओकर बहिन हमार मेहरारू। हमार सढ़ुआइन है, मगर पहले तहार मेहरारू होइ चुकी है। लेकिन तोका सढ़ुआइन के नजरिए से ना देखते। हम सढ़ुआइन के नजर से देखी तोका। चला, हमका फेस टू फेस मिलावा बस। फेस टू फेस का करबा, मिलके ही मामला सॉल्व कर दी। नहीं, हियाँ ना है। उनका हम 16,500 के मोबाइल दीन। तब का करबे, लेबा का? लेब, बिल्कुल लेब। तू लेबे ना, त हम यार 30,000 वाली एका दे देबे फिर। तो 30,000 का दे, तू चाहे जौन दे, हमारे दे बस। कस यार दोस्त। हाँ। लागत बतिया लौंडवा सही कहत है। जब तू आपा मोबाइल देत है, के मतलब आ कुछ कांड है तोरे अंदर। बस यार, अगर तोरे घरे वाले मान ला है, कौनो चीज के दे रहे, लाई ले, देबे ना उनका तू। अरे, तू तोहार हमार अधिकार ना हो, देख, सढ़ुआइन आए, ओकर दूसरे दे रिश्ता लगाओ, हुआं से मोबाइल आए, अब तू कहता हम अपने दे देब, एकर मतलब ये बा कि हमार दोस्तवा सही कहत है। चला यार, बात करी, पूरा दूध का दूध, पानी का पानी होए, चला, चला, तू चला साथे दोस्त। चला। हाँ दोस्त, चला। तोरे जीजा फोन करे रहे ने, हाँ। मोबाइल में जितना नंबर है, सब डिलीट कर द्या। अच्छा। हाँ, आवत हाँ भाई संझा कहिए। हाँ, तुरंते लेके मोबाइल सारा नंबर डिलीट कर दे, ठीक है? चलो ठीक है, डिलीट कर देब। हाँ, जना कुछ रहा ही ना। हाँ। अब वही नहीं है, चला न हो गेहूँ से काटा जाए सब। अच्छा ही जब आ जाए, हमका लिया के चलो जाइए। अकेले रहबू तू। चलो ठीक है। आ गए ना और सब? ये बाटन तो। बाबू कहाँ गए? बाबू गए बाजार। अच्छा। का बा भैया, बैठा इधर खसक जा, बैठा दा। आओ बैठ। बैठा। कौन नंदिनी? बढ़िया बैठ जा, बढ़िया। अरे ठीक है भाई। बात सुना। अगर नहीं ना। कहा ते ता फोनो दो चार 10 कुंटल का हो गया है का? काहे का? जब जब लगाए तो उठोतू नहीं कहे। उठाई तो। कब उठावा तू तो? का भा भैया, काहे से बोलत हा? काहे गरमात आवे, पहुँचा आते हैं। शांत स्वभाव से बात कइले। शांत स्वभाव से तो करते ही बतावा। एमा जब जब हम फोन करी, तू फोने ना उठाओ तो कम मोबाइलिया के खातिर दी नहीं। गेम खेले भी ना। बतलाई तो, ओकरा से फोनवा उठाई तो। कब करा तू फोनवा तब? अब ये बतलात रहती ना, हमेशा तुही से बतलाती ने। हमसे ना बतलातिन। तो कैसी बतिया? पता ना कैसी बतलातिन। हमेशा ते बतियातिन। हमसे बतलावे ना करतिन, पता ना कहाँ कहाँ मुँह मारत यहाँ है। ऐसे ज्यादा ना बोला। तो का बोली? जीजे से बतला लेत कबो कबो। वाह देखा। जीजे से बतलात हू? हाँ। तो का बा? हमका तो कबो नहीं पता चला तू जीजे से बतियात हू। हम तो सोचे नहीं बतलात हू अभिषेक से। इनका कह दे। बतलाई दे नहू से। टाइम पास करे खुद गेम खेला करें, केहू के दिल से ना खेला करें। अब का बताई, हम तो जानते ना रहे इतना बतियाथिन जीजा उजा से। और वहाँ पूरा ओका लिखाले है, कॉल हिस्ट्री लिखाले, पूरा ना एक नंबर लिखला। आ का तू हमसे कबो बतउबो ना बे, हमसे नंदनी बतियाथिन। अरे तो हम तो दोहों से बतियाई थे ना, फोन आ जाए तो बतियाई ना, फोन कइ देते तो बतिया ले थी कबो कबो। आ केतना हमेशा? हमेशा ना, कबो कभार दिन भर में दो चार बार कइ देते हैं। झूठ बोलत हा, कबो कबो बतलाई दीदी। बस करा, बहुत कुछ हो गया, हम कुछ ना अरे जानी। भैया, जीजा साली के बात आटे सड़ुआइनी के, हाँ। जीजा के बतला तू का जाने, जब तोरो सड़ुआइन होए तब तोका पता चले। का भा तू आपन सड़ुआइन खुदे ना, हमरे खातिर का छोड़ा, तू मोबाइल दे हमें, मोबाइल दे, नंबर दे। मोबाइल के कवरिया हम लगवाए रहे हैं, कवरिया मान कवर निकाल दे। ला कवर तुरंत पकड़ा। ले, हमार पुरनकी कवर लेके आवा। ओका एमुर अमुर के बहा उठी है। तो भूल जाइयो। ले जा, जा, ले जा। मोबाइल ले जा, तू परेशान ना हो। ले जा दे। हाँ, सुना भौजी, इनके खातिर 16,500 गए मोबाइल खरीदे, एन ऐसन करिए? नहीं, सही है भैया, गलत करत है, हम तो जानते हैं, तुहीं से बतलाते, अब जा इधर बतियाते हैं, तब ना बतलाएंगे, लेकिन। कैसे यार भाई? इन काहे बतिया ना करतिन, का कमी बा है बताओ? काहे ना बताए, तू ना पसंद है का? शादी बियाह ना कराए, ना कराए चाहे तब ना बतलाए, जाए हमहू सब कुछ जाई। सड़ुआइन, तू परेशान ना हो, अबे तोरे जीजा जी ला, तू मोबाइल पकड़ा। नहीं, हम ना सुई लावा, हम सिम निकाल ली मोबाइल, तू ले पकड़ा। नाही, मोबाइल लेबे न करब। पकड़ ला, नहीं, बहुत बुरा हो जाएगा। नाही, लेबे न करब। लाई लगा आते, मुड़मा खराब होता है। नाही, ना लेबे। लाई लगा आते ही हम। हम ना लेब कहत ही ना। एक काम करा, तू तैयार हो, चली घरे अब। कहाँ चली? हम ना रुक सके थे, 1 मिनट ना रुक सके थे। नाही, हम अबे ना जा, मेरे बाबू नहीं बा। चला दोस्तों, चली जाए। रुक जा, कपड़ा पहने चला घरे। हम ना जाब कहत ही। ठीक है, फिर जाते तू चली आओ, ठीक है? हाँ, जा, हम चली आओ, चाहे ना चली आओ, तू तो जाते है। तो का आवे को चली आओ घरे। हाँ, ठीक है, जा, जब हमार मन करे चली आओ। और हम तोरे खियाँ अब कबो ना आओ। अच्छा। चल बे, उठ। चल। सड़ुआइन बहुत कुछ है ये तोरे नजर। ए दोस्त। चला, ए भौजी, चलते हैं इनका बियाह करा दो, ठीक है? जल्दी बियाह कराओ इनके।